हम नौकरानी है? चुप रह तू, हाँ। ने बताने इनकी वाइफ हूँ मैं। वाइफ, वाइफ मतलब? अरे जवन समरसेबुलो ला पनिये भरा देन वही पाइप। बाबा ननद के लड़की के शादी पड़ा बाटे, अब हमरे पता नहीं अइहीं कि नहीं अइहीं, दिमाग बड़ा टेंशन में बा। फोनवा लगाई पता कइ लेई, अइहीं कि हमें अकेले जाए के पड़े। या ले। हे दीदी। का हो? कहत रहे ना, एक जने हमरे फोन ना उठावत हन, तू अपने से लगाओ, तुम देखा उठावत हन कि ना का? काहे तार फोनवा नाई उठावते नो? हे दीदी, आज 10-15 दिन से ना हमार फोनवा एकदम ना उठावत हन। हमका दीदी बहुत टेंशन होता है। और कैसे नहीं पागल नहीं है, बार सार छिटकाए रहा तो तबे तहार मनसेधू तोहई मानत है, ढाक लेवा करा बार और। ढाक लेवा करा। ऐसे रहा करा। हे दीदी, हाँ। और कहाँ ना कहाँ जब तहार मनसेधू फोन ना उठात हन, वहीं मनते बियाह कइ लेही शहर में गहन, लड़की बहुत नगद नगद रहत हन, बियाह कइ लेही तब दीदी। अरे पगली, ऐसा नाई बाटे को बियाह कइ लेही हैं। अब तू तो उनकर मेहरारू बाऊ न, कैसे बियाह कइ लेही हैं? इतना लापरवाह देवर नाई ने, ऐसे ना सोचा कर। हमार फोन एक दिन उठाउबे नाई करते, ना हमसे सही से बतियाए बतियाए। काहे तोर फोनवा ना उठावते? कुछ कहा थे, फोनवा को एको दिन उठाए रहन? एको दिन ना, पहले बतियात रहे ना, 10 दिन से फोन ही ना उठावत हन। ऐसा? अच्छा रुक, हम अपने से लगावत है, ठीक बा? हाँ, लगावा। देखा। ये बहुत टेंशन होता है दीदी। तो टेंशन जिन ले, शांत रहो। घंटी तो जात रह जाओ। देखा उठावत हैं। व्यस्त कइ देहेन। अब का करी? दीदी, ऐसे हरदम कबो व्यस्त हो जाए, कबो का हमार फोन ना उठावते न, हमका बहुत डर लागत है। अच्छा, तू टेंशन जिन ला, जाए के घरे में काम धाम करा, हम तोहरे भैया के लगे फोन लगावत है, ठीक बा? अबे लगाए नाई। दीदी, हमार कुछ करे उरे के मन नाई करता, हमार नाई करने कैसन हमार जियरा ही भव दीदी। ओ जियरा होत है, जब केहू के पति जवन हो दूर होत है ना, मेहरारू से बातचीत ना होत ना, सब जियरा ऐसे हो जात है। आज तोरे भैया के फोनवा नाई लगा बा जाने, कब्बे के लगावत रहे, बात नाई भव ना, हमरो जियरा छटपटाता। लेकिन लगे त हम पूछब कि काहे छोटकऊ बात नाई करते हैं। मगर दीदी ना, उनका मोबाइल हरदम बिजी आवत, हमका त लागत हम दूसर कुछ कहत नाई ले हैं। अरे उल्टा जिन सोचा, वो जैसे हैं ठीक हैं, ऐसे ना सोचा कर, ई गलत बात है। हाँ, हमका भी तू कहीं तई पागल है तो तोसे बतियाब ना, ऐसे वैसे हमका हरदम कहत रहत हैं। हमका डर लागत है, शहर में लड़की खूब निक निक रहत हैं, हम दूसर बियाह शादी कइले, हम का करबै तब? धत, ऐसे तई कहत है, अच्छा नाई लागत, तई कैसी खराब है, तू तो लाखों में एक बाऊ। हाँ, और ना हमका पैसा सैसा हमका कुछ भेजते नजते ना आई है। चुप रहो, तई झूठे टेंशन पालत है। चल हाँ, चली हाँ, लोता सरसई काट के आई बाटे, ओका कुल कमवा कई ले। और तोहार भैया फोनवा करी, उनसे कहा तनी छोटकऊ से पूछा, काहे छोटकी से बतियाते नाई, वो तोसी बात करी हैं। चला जानो? ठीक दीदी, मन चला, नाई उठा। करता है, चला देखे। मन कैसे कहे, टेंशन पाले हो कैसे मन कहे? कहाँ है तुम्हारा गांव यार? इतने जंगल में बताओ तुम्हारा घर है। चुप मार के चल तू पहले। मार के चल तू, पता नहीं कहाँ से लैंग्वेज ये सब लाते हो तुम। एक मिनट, ऐसे चलबू तू ऐसे? तो? अरे मुड़वा ढक ले तू। पहले ये डील नहीं हुई थी, मैंने बता दिया पहले ही कि मैं सर ढक के नहीं रहूंगी तुम्हारे घर पे, बस। अरे मरबू तू, हमार नकिया काट देबू गौवा देसवा में। तुम्हारा कुछ भी कटे, मुझे फर्क नहीं पड़ता। मैं जैसे रहती हूँ वहाँ मुंबई में, वैसे यहाँ भी रहूंगी। और मुझे मेरे ऊपर ज्यादा प्रेशर डालने की जरूरत नहीं है तुम्हें। चलो आओ। चला भाई, तो हाँ। चाहे मुड़वा खोल के चला और चाहे पूरा खोल के चला, आवा। दिमाग मत खराब करो तुम। अरे मैं यहीं से वापस चली जाऊंगी फिर। अच्छा, चला, चला रानी, चला, आवा, चला, चला। नहीं जाना अब। चल तू चुप मार के। नहीं चला जा रहा यार। चलबो कि नहीं तू? नहीं जाऊंगी। अरे, तोहर गोड़ धरते, गरमा मत, जानो। चला रानी, आराम से चला, आवा, आवा, चला, आवा। तो प्यार से पहले नहीं बोल सकते? हाँ, प्यार, गलती होइ गई, माफ करा, आवा। अब ई छोटकी पता न का टेंशन में इतना पड़ी रहत है, सरसई काटे दावे के बाटे। अब वो टेंशन ही लेके पड़ी है, कैसे काम होए, घामो इतना होइ गया बाबा। हमहू सोचत है आराम उराम कइ लेई। अरे, ई त छोटका देवरवा हमरे आइगन का, उ तो बड़ी टेंशन में रही। वो नहीं है, पहले उसे बताई। ए छोटका, छोटका, हमें लगा सोई गई क्या? जगाई देई। अरे आवत हैं। अरे हे छोटका, अरे तू छिम्मी न खोलत हौ? हाँ दीदी, का बा? पहले से जानत ओनत रहिन का ये? हे। का दीदी? बच्ची आई के? के दीदी? अरे तोहरे भतार और के? सही में दीदी? हाँ। कहाँ हैं दीदी? चला पहले देखा, बोलाए का आखिर सुनी ना, कितना खुश होइ गई। अब रुक जा, हम बड़वार है, तू छोटवार है, हमरे मूड़े पल्लू रहा या न रहा, हमार देवर हैं। हमहू डाल ले। ठीक है, तोका बतावे के पड़ता, जान तू। आदमी सामने जितने सज बज के रहबू, उतने ही अच्छी लगबू। दीदी, हम निक लागत है कि ना? आवा, चला बतिया जे देवर से। ना दीदी, हमका लाज लागत है। लाज लागत, इतना दिन फड़फड़ात रही, हमार फोन ना उठा, बतियात ना है, उल्टा सीधा हमरे देवर के ऊपर शक कइले जात रहो। लागत है, वो ना आउबे रहन, तबे हमका हमार फोनवा ना उठावत रहे। इहे बतिये रहा, आवा चला। ना दीदी, हमरे लाज लागत है। ऐसी ले जा, एक छोटकी वो बच्ची आई है। भौजी, पालागी। खुश रहो भैया। हाँ। और? और ठीक बा भौजी। हाँ। कहाँ ई रहि गई? केहू आवत का? हाँ भौजी, सेठाइन है। गोड़ धइले तार पति हैं। तुम मुझे वहाँ अकेले छोड़ के चले आए, सारे कुत्ते दौड़ा लिए थे। अरे रानी, हम तो अगवे अगवे आवत रहे। भैया, ई के है? अरे भौजी, ई सेठाइन है बम्बई के। तो सेठाइन ये गाँव में का करत हईन? घूमे टहरे आहिन वैसे। सुनो। हाँ। तुमने बताया नहीं कि मैं आपकी वाइफ हूँ। दीदी, हम ना रे का तो आई। तू निक ना आइल रहू। ये कौन है? दीदी, देख ला। ई चुप, चुप। ई इनकर मेहरारू हईन। मेहरारू? और तू नई मेहरारू कहाँ से आई हो? तू कहाँ से आई हो? यहाँ चली जा। अरे चुप रहा। मेहरारू माने घरे के काम उम करत हू होत है। हे दीदी। ओ, अच्छा। ई इनकर मेहरारू हईन। मेहरारू मतलब? उनकर पत्नी हईन, धर्म पत्नी। पागल हो का भौजी, बहकावत हो? अरे रानी, हमार कहे के मतलब जानू, मेहरारू माने घरे के खाना पीना बनावे वाली वही होती। जैसे तोहरे वहाँ नौकर लगा है ना, हाँ। नौकरानी, यह मेहरारू कहत हैं। ए, हम नौकरानी है? चुप रह तू, तू वहाँ नौकरानी ना कहत है। अरे सुनो यार, बहुत हो गया, रास्ते भर पैदल लेके आए, मेरा मूड एकदम खराब है, चलो अंदर चलते हैं। हाँ। कथा भी तू इनका संग जाबा अंदर? पागल हो का? एक हफ्ता रही, फिर घूम टहर चली गई। नहीं दीदी, इनका तू ले आई छोटकी, रुक, रुक, रुक। पहले तो ये बताओ, शुरू में तो बोले रानी। अरे, वह सेठाइन के रानी कहत हन भौजी। अच्छा, सेठाइन के रानी कहत हन। और का? अते ई बहनी चुनरी उनरी के सोड़े हौ, तोहर माई बाप तोहे फ्री छोड़ देहन का? आपको समझ में नहीं आया, मैंने बताया ना इनकी वाइफ हूँ मैं। वाइफ मतलब, वाइफ मतलब? अरे भौजी, तू ना जानतू वाइफ मतलब का होता? का? अरे, इतने पढ़े लिखे हो तू तो चंद्रमा में जौ बो दे तू। अरे वाइफ मतलब जौन गाँव अपने बड़का बाबू खेतवा ना भरते हैं, पाइपिया, उहाँ वाइफ कहत हैं पाइप के। अच्छा। हाँ। हे दीदी, हाँ? एन हमका चूतिया बनात हन। वाइफ मतलब इनकर पत्नी है, एन दूसर बियाह करे। हम तोसी कहत रहे ना कि दीदी एन हमार फोन ना देन, दूसर बियाह कइ लेई। ये क्या है नौटंकी? नहीं रानी, घबरा मत, ये नौकरानी है। नौकरानी है, उनका संग जिन जा। चुप, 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 चुप। ए, तू रुक जा। ई बतावा, हमरे सब कोरी जे मनसेधु से बियाह करा था, उनकर कह जाता कि इनकर दुल्हन, इनकर मेहरारू हैं। तू इनकर हऊ काऊ? क्या बोलते हैं यहाँ पे मुझे नहीं पता, पर जब मेरे यहाँ क्या बोलते हैं वो मैं बताती हूँ, इनकी वाइफ हूँ मैं। हे दीदी। ओ, वाइफ के कहत हैं? हे दीदी, हम अरे यार, समझाओ गंवारों को। ए रानी, तू ये तो ए देखा, गंवार जिन का हुआ, चली जाओ, आई हो। तो शांत रह तू ना, कहत है एक हफ्ता में चली जाही। रानी, तू टेंशन मत ले, तू थकी हो, चला घर में। कहाँ उनके संग जात है तू? अंदर चलो, ज्यादा बहस हाँ, चला। नहीं, आओ। नहीं, नहीं, पहले छोटकी बताए। हाँ। ये बताओ, वाइफ के कहत हैं, पहले बताओ। एन दूसर बियाह करे ना, तो ही कहत है ना। तू चला हमरे संग, दीदी, इनका लिया जा तू घरे में। ये मेरे साथ, मैं अभी यहीं से वापस लेके चली जाऊंगी, बता रही हूँ मैं। हे देखा, हमसे अंग्रेजी जिन छाटा, हमसे अग्गा बियाह करन, तोसी नाई करन, समझू कि नाई? सुनो, पहले इसको बात करने की तमीज नहीं है बिल्कुल भी। नहीं, हे तोरे दुल्हन, बहुत तू बा। ज्यादा बोला जिन, तोसी ज्यादा तमीज बा हमरे छोटकी के, समझू? ये क्या गंवारों जैसे बात कर रही है यार, समझ में ए, दीदी, तोसी हाथ जोड़ते हैं, हमार जिंदगी खराब हो जाए, तू चली जा यहाँ से। एक बात मुझे बताओ, जब तुम पहले से शादीशुदा थे तो मुझे क्यों यहाँ पे फंसा के लेके आए? ओ, हम सोचे तू निक लागत रहो तो हम बियाह कइ ले। शर्म तो आई नहीं बिल्कुल भी, उसकी भी जिंदगी खराब कर दी है, मेरे भी। नहीं, हम दुनो जन निक लगे रहबै। तुम तो बड़ा बड़ा फेंक रहे थे, मेरा घर इतना बड़ा है, पुलिस वाले हैं, घर में ये है वो है, क्या क्या सपना दिखा के लेके आए थे मुझे। हाँ तो बा ना अंदरवा, अबे अंदरवा चला। ए दीदी, यहाँ गैस से खाना नहीं बनते, चूल्हा पे खाना ना बनाए पाबू, तू चली जा। मैं वहाँ इतने ऐशो आराम से रहती थी, यहाँ खंडर में लाके मुझे पटक दिए। सुना बहिनी, तू बहुत संस्कारिक बाऊ, तोहर माई बाप तोहे बहुत अच्छा बुद्धि दे हन। एक जिंदगी देखा, इनकर घर उजड़ जाए अगर तू यहीं रहबू। हम तोसी हाथ जोड़ते, तू यहीं से चली जा बहिनी। नहीं रानी, इनके सब, हे रानी, तू जाओ मत, जानू, नहीं रानी, तू जाओ मत। अरे मेरे। हाँ, छोड़ो। रानी। नहीं रानी, तू रानी। ए भौजी, हमार जिंदगी बर्बाद हो जाए। चली जा तू बहिनी। अब हम कहाँ जाबै तब? हे रानी, ले ले, रानी मत जा। ए, जाए दे के तो चला गवा। दीदी। तै टेंशन मत ले, कुल सही होए। आओ, ते रो जिन, अच्छा आओ, देखी, वारियां दिखात बा, कहाँ गवा उ। इस लड़के ने कितना उल्लू बनाया मुझे। अगर मुझे पहले से ही पता होता ना कि ये पहले से गांव में शादी करके बैठा है, तो मैं करती नहीं। रानी, मत जा छोड़ के जानू। तुम्हें शर्म नहीं आई? शर्म नहीं आई ऐसे हरकतें करते हुए? देखा, तू चली जाबू तो हमार जिंदगी बर्बाद होइ जाए जानू। जिंदगी तो मेरी बर्बाद तुमने कर दिया है, ठीक है, मेरी भी उसकी भी, जो गांव में रख रखे हो पहले से ही। बियाह के जिंदगी बर्बाद थोड़ी होत है। ज्यादा दिमाग चला रहे हो क्या? हाँ? ज्यादा दिमाग तुम्हारा चल रहा है। हम कुछ ना जाने, तू जा मत बस। मैं जाके रहूंगी यहाँ पे, मुझे नहीं रहना है। जब मुझे पता होता ना पहले से तुम शादीशुदा हो, तुम्हारा मुंह नहीं देखती मैं, ठीक है? बेचारी गरीब घर की लड़की आई है, उससे शादी करके तुम वहाँ बाहर भी शादी करने के लिए रेडी हो गए। तो ऊ हमें नीक नाहीं लागत रही ना, तू बहुत नीक लागत रही ना, तोसे बियाह किहे। चेहरा से शादी करते हो, चेहरा देख के, हैं? तो तब का करी बतावा? मैं नहीं रहूंगी। और पहली बात, उस लड़की के ना बददुआ लेके मुझे नहीं जीना है, उसी के साथ रहो, ठीक है? वही तुम्हारी पहली पत्नी है, मैं नहीं हूँ। मुझे तो कोई और भी मिल जाएगा, मैं कर लूंगी शादी। तब तू जाबू? हाँ, मुझे नहीं रहना यार। पहली बात तो ऐसे कोपची कोपचा में ना मेरा दम घुट रहा है, मैं नहीं रह पाऊंगी। ठीक बा, जा तब। हाँ। जा। धोखेबाज इंसान, किसी और के साथ दोबारा मत करना। ना करबै। हाँ। ना करबै। हाँ, समझ गए, समझ गए। लड़की के चक्कर ना पड़े, दूसरा शादी ना करे, हमरे मेहरारू ठीक बा। अब ऊ हमरे रानी है, उनहीं रानी है। जाए देखी कहाँ है हमार रानी।